अब का करे आए बाटू? ये चलिन जाऊ, बता देत ही, नहीं एक्के बटुई मारब तो मूड़ फूट जाए। माज। अब देखा, कल पूजा पाठ करिस आराम से, ओकरे बाद हमका कहिस, देखा, आज के बाद एक काम जिन करे, घरे के सारा काम हम कइ लेब। यही बिना भाई कहित है कि मेहरारू के बोले वोले के ना चाही, मेहरारू हमार गाय है एकदम। जैसे वो बहल्ला बाटे, वैसे तुहू क बनाई देत बाटेन, इहो जान ला। उनके पास कोनो काम धंधा ना बाटे तो तोरो पास ना बा। का चबरी बार बाटे? अरे कुछ नहीं, वैसे नहीं कहा थी, मतलब एक रगड़ के धोए के वॉशिंग मशीन में। नहीं। माटी न लागे पावे यार तनी के। का बा हो? केस यार, बहुत जमाए उमाए घूमत है यार। तोका ना पता है, आज मेहरारू मा करवा चौथ भूखी है, जानता है? चलनी में देखा जाबे। अच्छा। ई ताई सोचत है ना, गर्दा उर्दा ना लागे पावे यार। ओकरे पहले जौन कूटा जात है। अरे तो यार, जौन आटे आज के दिन बताओ, ई सब जरूरी है? काहे का याद करे रहा, भूला जिन ओका समझा, एक दिन पूजा जावे और बाकी दिन कूटे जावे, समझा? हम सब जानते हैं। कुछ ना जानता तू सब, का जानबे? बता, बता, जलेब नमक छिड़के कह दे बस, तोका सबका। का जलेब नमक छिड़कत ही? अरे हम जानते तो बियाह गवन भन आवे ना, तोहरे आगे पीछे केहू है ना, बोली त बोलबे करबे। हमका बियाहो ना करे क्या, ता सब का कारनामा देख के, समझे? हाँ, तो वह निहा दिया, बड़े बड़े हारियन का ये कहे कितना पानी, ऐसे हमहू कहत रहे कि बियाह गवन ना करब। अंत में देखे आई गए वही घाटे ना, वैसे तुहूँ देखब। हाँ, तो हम कूटा ना जाब, समझे कि नहीं? अगर बियाह करब तो। अरे, उ तो समय बताए का कैसे हाल रहत है। तो है सहूरे वैसन बा कूटा जाए वाला। कौन सहूर खराब है बे? फालतू मूड खराब करते हैं। अच्छा खासा मूड रहा ना, एक डिस्टर्ब करता है। चला पुजवाए ले, बिहान मिलब तोसे। ठीक है। चला जाए, बता देते ही। तो इतना अच्छा खासा मूड रहा ना, खराब कर दे। चली देखी मेहरारू का हाल है। बियाह का कैलिन, जिग बउआल है। अपने घरे में चोरे के तरह जाए के होता है, सब ई मेहरारू के वजह से होता है। ना करे होई बियाह, ना आज ई दिन देखे के होता है। ई तो गाँव के लौडो हो जाता है, का कहीं है भाई, देखेंगे तो बर्तन उर्तन माजत है। चला गवा, एक दिन का भूखी हो गई है, बढ़िया मान सम्मान करिहे, दूसरे दिन बर्तन मजवाइहे। ई मजाल है इनके सबका। आज इनका हम खवाई देब, जौन आटे जरी चूल्हा का आगो न देब, जितना मारे बाकी न नस नस पिराती है, ये जान ले। आवत जात ना बा, नहीं देखे बड़ी बेइज्जती होए कि फलाने जौन मेहरारू रहते हुए बर्तन माजत हैं। अब का करे आए बाटू? ये चलिन जाऊ, बता देत ही, नहीं एक्के बटुई मारब तो मूड़ फूट जाए। माज। का रे? हाँ बाबू। का कहत क्या तू हमका, हैं? तू हमका बटुई मरबू? ना, ना, हे तोहका कुछ ना कहत रहे हम। तो के का कहत क्या? अरे, कुछ ना बाबू, हम सोचे मेहरारुआ है हमार। ससुर के नाती, नानी तोहरे कहाँ गई, जौन तू बर्तनवा धोत गयो, ना धो सकत नहीं, हाँ? बाबू हो, जानता है, कल बेचारी रही भूखी, और वो जानता नीरा जली। अब बेचारी कल खाए पिए ना रही है, ओकर यार तबीयत खराब हो गया है, वो बेडा पर से उठिन ना पावत है, तो हम सोचे जौन आटे ना, बर्तन वर्तन हमहिन माज ले। हाँ, हाँ, कैसे बर्तन हमहिन माज ली? साले नालायक, बरबरात रहो कितना भी न पिन, वही बार में बरबरात रहो। और एक काम का देखो, कहानी बनवत जा है। वाह यार बाबू, ये तो जौन आता है, बाप का जौन विश्वास है ना होत। तू तो कहत गया ओलरी यहाँ, वो तो वह हमू जात यहाँ मोबाइल चलावत बा। उनके घरे में बैठे रहा इस ना भाई, कुदरात यहाँ। साले नालायक, तुहिन सब चढ़ाए बढ़ाए बाटू, सब तोहरे कमी आए। धोवा बर्तन, अब लुगवा पछाड़ दू, जौन काल उतारे होंगे। अरे बाबू, वो एकरे बाद हुई नंबरवा रहन, अब आई गया तनी हाथ बटाई ले। अरे सारे, काज नहीं काज तोका हम पैदा कर दिन, मेहरा साले नालायक। अरे यार बाबू, कब भीतर मेहरारू मारे बहरे तू। अरे तो ये करमवे उ कहे के हे बाटू तू। साले मेहरारू के ना संभार पावत गया कि दुई तमाचा देख सुधार दी। के दुई तमाचा के बात करता है? हम जौन तनी ऊंची आवाज में बोल दे, चार बेलना पाइए, तू मारे क बात करता, जो दिन मार देब ना, वही दिन ऐसा ना हो हम जेल चला जाए। जौन लाय लाय करत रहा तू ही ना घुघुटो के निचुआ, यही बिना यार साले छोड़ के चला जा परदेस कमाए, अपने आप सुधर जइहें, ना 2 महीने नैहरे भेज दे। अब देखा बाबू, का बताई, ओकरे बिना हमार मनो ना लागे। ठीक टाइम जौन तो इहे चीज ये, इहे साले मेहरा हा तू, मेहरा। मेहरा नाहीं कहबे, अब आई सब आई बाबू। तो कहत ही, टुटिया से एक बाल्टी पानी लेता हुआ, धो ली बर्तन में, माज ली। साले अपना खान हम तू मेहरा समझत है नालायक, हैं? अरे नाहीं बाबू, तू तो माई डरात रहा, माई एकदम बोल देत रही, तब आज ना निकरत रही तो है। वो महतारी रही तो है, साले महतारी के बारे में कहबू, हैं? नाहीं, महतारी के बारे में ना, जौन तू बतिया करता है कि जौन आटे बोल ना सकते, डांट ना सकते, ई चीज। मतलब जौन हम के बाटे उहे तू करबे, हैं? हम परदेस ना गए कमाए तो तू न जाबू, हैं? नाहीं बाबू, देखा, अब का बताई, जौन है मेहरारू के सामने बैठी रहत ना, तो कठिन कमो आसान हो जात। ये तो का हूँ परदेस लिया के चला जाई। तो हियाँ के करे खेतवा में, हैं? अब तू के बात करे? बताओ। हाँ, लिया के चला जा, कौन दिक्कत नहीं, जा। हम दे देब सब उठाई दूसरे का। ये नौटंकी रहत है, जब परदेस लिया जाए के बात हो इस तरह, जब घरे रही तो इस तरह, तो कहाँ जाई हम? अरे साले, तू तो जा सकत है कमाए, कितना भी ना तोका पढ़ाए लिखाए बाटे, हम तो अनपढ़ रहे हैं, तो हम ना जा पाए परदेस कमाए। तू तो सारे पढ़े लिखे, हाँ, तू तो जाके नौकरी फाटा कर सकत तू। चला ठीक है बाबू, चला जा बर्तनवा माज ले और जा तनिक पतोहिए पूछ ले अपने कौन सड़िए धोवे का, उठाए लाओ बस। हम जा पूछे, हम जाए पूछे, हम कह देला तू ही धोए देता, का इज्जत रह गया हमारे? तोका मारू सकत, ओका हाथों ना उठा सके। चला ठीक है बाबू, महाराज जी चला ना, नहीं काम जौन है तो जितनी बनी बनाई इज्जत ये सब बिगड़ जाए। कहाँ तहाँ गाँव में इज्जत ये बनी है रे, हैं? साले पूरा गाँव जानत तू मेहर गुलामा। अब यह बात यह बाबू देखा चिल्ला जिन, रान पड़ोस का मनई देखिए तो ये कहिए फलाने के जौन अपने बेटौना के बिगड़ा था। रान पड़ोसी सब जानत तहाँ तहाँ करतूत, समझे? के छुपा ना आई जौन तू करती है, क्यों जानत नहीं? हम जानते जब घर एक सिक्का खोट आए तो का दूसरे के कही। तू जौन आटे जेकरे लगे जात होबे, एक बीड़ी सुलगा के देत होइए, घर के राजू गुल देत होबे। जब वैसे बाटू तो बताउब ना, बताउब ना। दूसरे के देखत ही बेटवा कमा कमा चार चार तीन तीन मंजिला बना लेता। और तू साले कमा जिन, वह मेहरारू के मुंह देखत पड़ा रहा। फिर दूसरे के बीच में लाया। एक दाएं कहबे जौन आटे दूसरे के देख के काम ना करा, फिर कहबे दूसरे के देखत तीन तीन चार तल्ला ला ले। बाबू हम मड़ई में ठीक है। वही लायक तू हइयो बाटू साले नालायक। जौन वह कहिए वह करया, लुगा धोया, बर्तन धोया, खाना बने खवाया। हमरे भूख लाग गया है और खाना लाके निकाल के दे, हम उनसे ना कहा जाब तोरे नानी, ठीक है ना? ना तो भाई तोका जूता से मारा भाई। तो बाबू खाना मिले भाई जौन आटे 12 बजे के बाद। का करत रहू तू? का करत रहू बे? खानो ना बना पाहू? मेहरारू कल बैठे बैठे पूजा के रही, गोड़ पिरात रहन, उहे मीजत रहे। ससुर के नाती, खाना बने देहु तू तो मित्तू गोड़। साले अपना दुजनी तू खाए लेबू संझा खाना, जौन बासी पूड़ी छाने रहू। पेट तो भरा है। बिल्कुल। बाप को सोचे बा गोली दे देब उनका। हम सोचे तू का होबे का तो खात पिए। हम दूसरे घरे जाब खाए साले? अपन घर छोड़ के दूसरे घरे जाब, आए? बताओ। चलो ठीक है बाबू, चलते बनाई दे, दो रोटी से। तुरंत ना उनका कह देना, हम भगाई देब अपने घरे से। बेड फेड चलते उठाए फेंक दे बहरे, अपन रहा सेवारी मुँह लग जाए। नहीं तो बड़का बाहुबली भाई ना है, बेड उठाई लेबे। तोर टाट डाऊ हमारा घर आ, ठीक है ना? बताई देते हैं कि तो उनको समझाई दे कि होश में रहें। चला ठीक है, तोका खनवे चाही ना। एक तरफ बाप परेशान करे बाटे, एक तरफ जौन है मेहरारू। हे भगवान, अगर करवा चौथ के बाद यह दिन देखे के रहत ना, तो जौन है हम तो कहत ही मेहरारू करवा चौथ रहबे ना करे। एक दिन भूखी रही है, जौन आटे साल के 12 महीना गत के रही है। का सो भइवा, कैसा आज यार तोहार मुंह लटका बाटे यार, हैं? का बताई यार, मेहरारू जौन है कल करवा चौथ भूखी रही यार। हाँ। कल तो बढ़िया से पूजा उजा करिस, आरती उरती उतारिस। हाँ। हम सोचे मेहरारू हमार सुधर गए यार, अब सब काम काज करे घर के। अच्छा। पर यार हम करत रहे हैं, बाबू हमरे देख लेन, बहुत मारे पीटे हैं यार। बहुत सही काम करे हैं साले, वैसे काम ही करत है। अरे यार, हमरो मेहरारू हमका कहि दे कि ई चीज कइला, ई चीज कइला। देखा, कल करवा चौथ भूखी रहिस, बढ़िया पूजा पाठ करिस आराम से, ओकरे बाद हमका कहिस, देखा, आज के बाद एक काम जिन करे, घरे के सारा काम हम कइ लेब। ए बिना कि अगर हमार, मतलब वो हमरे लंबी उमर बिना कहिस, अगर हम तोसे कामै काज कराउब तो तोहार लंबी उमरिये न होई, हैं? तू जल्दी बुढ़ाइ जाबे, हैं? जल्दी टपक जाबे। यही बिना भाई कहित है कि मेहरारू के बोले वोले के ना चाही। मेहरारू हमार गाय है एकदम। आइ के हियाँ बैठा बाटे तू, बकतही करत बाटे, आय? कवन बकतही करत ही हम? तोका काम धंधा ना बा का? अरे, का काम धंधा ना है भाई? ई आई हमका बतलवावत है। अरे, हम कुछ ना करे, मैं जौन आटे फंसावत आ। जैसे वो बहल्ला बाटे, वैसे तुहू के बनाई देत बाटे, इहो जान ला। उनके पास कोनो काम धंधा ना बाटे, तो तोरो पास ना बा। का चबरी बारल बाटे? अरे कुछ ना है, वैसे नहीं कहा दी, मतलब एका रगड़ के धोए जाए वॉशिंग मशीन में। नाही, हाथे ला धोआ। अरे हाथे ला का धोई? एका पी के गिरा बाटे जौन कचड़ा में ना, हिम सब लाग बा, एका धोया नीक के ब्रश मार मार। एस काहे करत बाटा? अरे समझबू ना तू, जा हम धोए देत ही, जा, इज्जतिया काहे हमार धोए पे लाग गया है। तू भैया उठा, अपने घरे चला तो इनका बहुत काम बा, बर्तनो माजे के बा, चूल्हो साफ करे के बाटे। और की ना क्या? गोबरो का है बा? उ तो काढ़े खाइए बा, कल खाए के जल्दी सोई गए हा। सारे संजग बर्तन उर्तन माजे ना, सब पड़ा बाटे। चल के उठ के काम करा अपन। काँव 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 लगाए रहबू, एक आध दुइ आदमी देखबू घरे तो कुछ न कुछ लइके पहुँच जाबू। जा भैया।